सुनावे जाइत है दुइ ठोरे पंडितन के सेटिंग। दुइ ठोरे पंडित गए रहा ब्याह करावे। तो पहले वाले पंडित ने जोर जोर से मंत्र पढ़ना शुरू किया कि ओम नमो भगवते वासुदेवाय, घी चोरो घिउ चोरो स्वाहा। अब दूसरे वाले पंडित ने भी जोर जोर से मंत्र पढ़ना शुरू किया कि ओम नमो भगवते वासुदेवाय, किसमें चोरूं, किसमें चोरूं स्वाहा। पहले वाले पंडित ने इधर उधर देखा और हाथे मा अतनी बड़ी एक ठोरे भुरकी लाग गई। वहका पकड़ाए के पंडित से कहत हैं, ओम नमो भगवते वासुदेवाय, इसमें चोरो, इसमें चोरो स्वाहा। अब दूसरे वाले पंडित ने 250 ग्राम घी चुरा के दुल्हन के पाँव के पीछे रख दिया। ई सब सारा खेल नउनिया देखत रही। ऊ आपन अलगे आलाप भरिस कि दुल्हन सुनो री, दुल्हन सुनो री, अब